चली, बैठी चली। अम्मी, ई कही तो कोई पंचर कई के बा हरामी नहीं के, पता ना कोई के अम्मा के नी नमस्कार करी कि बहिनी का नमस्कार होए। ऐसे मुसीबत में खड़ा कर दिस कि ना इधर रास्ता ना कहाँ, ये रास्ता भूल गया, हम का करिए बताओ। अरे भाभी जी नमस्कार। हैया कटो, झाली कटो, कौन टाइप से भाभी का? अरे भाभी जैसे समान हो तो भाभी ना कही तो का तुमका दीदी कही का? कौन काम है? हाँ? अरे गाड़ी यहाँ बताई इधर। इधर देखो, गाड़ी पंचर होइ गए है, इका बनवावे के तनी, तो इका तनी बैठ जाओ, अभी हम देखो बताए तब कहाँ पे बनत है गाड़ी ओड़ी, बताओ। चौलाहा पर। कहाँ? चौलाहा। अरे तो तुहिन धर दो हवा। चौलाहा पर गलत है। अरे तो तुहिन धर दो। हाँ? चौलाहा जाओ। कौन चौराहा? चौराहा ओराहा यहाँ पे दिखाई तो नहीं। इनके संगे बैठी हो रे। चक्कर वक्कर तो नहीं चला था दो दिन के? अरे, नाही दादा। इनके चक्कर चला था। नाही दादा।